का हो मित्र? हाँ भैया। कहाँ सुबेरे सुबेरे बाझा हो? का करी, बाप हमरे लगाए देहे हैं, जुटा हन। ओहो यार, पढ़ा लिखा हो, तुहैं खेतिन बारी करे के रहि गवा बाटे। कतना पढ़े हो? बीए किहे हन, बीए, 15 किताब पढ़े हन। जा जवान, तू 15 किताब यानी कि बीए पढ़ के वो खेती करत हो, यहाँ आलू गोड़त हो। अरे तुहैं तो चाही फारम वारम भरो, सरकारी नौकरी लियो यार, पढ़ा लिखा हो। अबहीं उमरिया तहार कवन है? हमरे मामा के लड़का ज्यादा पढ़ा लिखा नहीं रहा, इंटर पढ़े रहा है, फौज में निकारिस दौड़, आज बताओ आर्मी में है, 60-70 हजार रुपया सैलरी है, आठवाँ वेतन लागे वाला है। का करी भैया, दादा हमरे जुटाए देहे हैं यही खेते में। सबेर हुअत नहीं, भाग सारे कुदार लेके, भाग सारे फरुआ लेके। बीए की डिग्री सिर्फ हमरे बियाह में कामे आई है बस। बात उ नहीं ना मित्र, तू काम लेबे नहीं कियो ढंग से। अरे चला जाओ इलाहाबाद, तैयारी करो, 6 महीना साल भर में कोनो वैकेंसी आवे, डारो, नौकरी पाओ। हैं? हाँ, यही माटी में माटी होइ जाए जिंदगी तहार। अबही होइ जाबे हम। अरे यार, तुमसे ज्यादा उम्र के लड़कन के होइ जात है, पढ़े लिखे में होशियार हो सब, ताकि तू जानो तहार काम जाने, हमें बतावे रहा, बता दिया हम। नहीं, बतिया सही कहत हो। अब देखो, आज हम दादा से कहित है कि हमें पैसा कौड़ी दियो, हम तैयारी करबे, बहुत बा खेती बाड़ी। और का, खेती बाड़ी में कुछ रखा ना, ना भैया, जौन कहे तौन साफ। अच्छा, चलित हन। हाँ, ठीक है भैया। बाप हमरे अकेले के नाते यही खेती में हमरे जुटाए रहत है। आज हम बिरुवत करब तो करब, चाहे जौन होइ जी। अब ना गोड़ब, जाइत है, बहुत होइगा। आज की तो हाँकइ है, नहीं घर द्वार हम छोड़ के जाब भाग। करिहैं अपना अकेले। सबेर भवा नहीं गोबर लेके जाबे, कुदाल लेके खेते पहुँच जाबे, नौकरी लिखाए हन। काम बा सारे का। हे, सुनो। बाबू, पहले तू हमार सुनो। हाँ। अब खेती बाड़ी हमसे होए ना। हाँ। हम जौन है कुछ इन्वेस्ट करो हमरे ऊपर, हम जाबे अब तैयारी करबे इलाहाबाद। हुआँ एक ठे कमरा ले लेबे और साल 6 महीना में तैयारी करबे और नौकरी लेबे अब। नहीं तो खेती किसानी में हमार जिंदगी दफन होइ जाए बाबू। अब इतना दिन होइगा तुहें पढ़ाई छोड़े, तुहें का लागत तैयारी कइके पाए जाबो नौकरिया? बड़ा कंपटीशन है, बड़ा मेहनत करे के पड़त है। 100-200 मनई में कहूँ एक आध जने नौकरी पावत है। उ सब जिम्मेदारी हमार है। कहे के मतलब भेजो हमें बस, हम कइ ना पाउब खेती बाड़ी। हमरो भविष्य बा, शादी बियाह होए, हमहू सपना देखे हन, ठीक ठाक लग्जरी लाइफ होए, तो हम चार चक्का में घुमावा चाहित है। तू का चाहत हो? तू मरे के बाद चार कांधे पे लदके जाओ सिर्फ? हम कहित मरे के बाद तोहें स्पेशल ट्रीटमेंट मिले कि हाँ, लहास निकरे तो चार आदमी जाने कि वो अमीर आदमी मरा बा आज। अच्छा, चलो ठीक बाटे, लेकिन बहुत बड़ा खर्चा आए ओमन। और जानत कमाई कैसे काव बाय। हाँ, खर्चा है, खर्चा करो ना बाबू, काहे तू परेशान हो? आठवाँ नौवाँ वेतन लागे वाला बा, झाड़ पैसे पैसा आए। हाँ। 1 बीघा नंगाए दियो जमीन, बात मानो, आज के इन्वेस्ट काल करोड़ों में निकरे वो, तो कहबो बेटवा वाह, गुमान है तोरे ऊपर। चलो ठीक बाटे, बातचीत हम करित बाटे। अब बाकी जाओ फिर अच्छे से मेहनत के हो, पढ़ो लिखो, नौकरी पाओ, जौन हमहू चार मनई के सामने मोछ फटकार के बैठी हो कही कि हमार बेटा अब अधिकारी होइ गवा है। चलो, जब भाई चेते हो तब भाई अच्छा है। एकदम स्टेशन तक का इनका छोड़ा जाए और ट्रेन में बैठा दो। पहली बार भैया के हम अपने घर से कहूँ भेजित बाटे। इलाहाबाद जात है तैयारी करे, डीएम बनिहैं हुआँ जइहैं तो। और ई बताओ, दारू वारू तो नहीं पिए हो तू? हाँ, दारू वारू पियो। पा ले बाबू। हाँ, सुनो, आराम से बचाए जाए और ट्रेन में बैठ जाओ। और 5 लीटर वाले बोतल में एकदम पानी भर लो, फिर पानी भरे जरूरत ना पड़े। हाँ, ठीक है? ठीक। हाँ, और सुनो, पानी कम पियो, जोने बार बार सुसु करे ना जाए के पड़े, नहीं तो सुसु करे जाबो, सब सामान धरा रहे, कोनो उठा ले गयो तो। हाँ, ठीक बा बाबू, गिदहरा थोरहन में जाए दियो। हाँ, वो तो बात सही है, लेकिन कहूँ भो बहिरे गए ना हो। और सुनो, कोचिंग में जायो तो चिरई सुग्गम ना बाझो, ठीक है? मतलब? अरे हुआँ एक से एक अप्सरा विषकन्या बनि बनि अइहैं, ठीक है, जौन दिमाग तहार भ्रमित करिहैं, माया जाल में फँसइहैं, तू ओमन ना फँस्यो, ठीक है? अपन ध्यान केंद्रित करके बढ़िया तैयारी किहो, जल्दी से तू डीएम बन जाओ, जौने फिर हम चाहे जौने ठेका बैठी साला, तो टेंशन ना रहा। नहीं, नहीं बाबू, लाइफ में कुछ करे के बा, आशीर्वाद दियो। अब जौन है, 1 बीघा दाँव पे लाग बा। हाँ, हाँ, खुश रहो। चलो ड्राइवर बाबू। पढ़ो लिखो, कामयाब हो। और इनका स्टेशन पर बैठा के तो आओ भैया। हाँ। बाबू, पाए लगी। हाँ, अब केहू कुछ देखायो ना। ठीक। हाँ। कहे के मतलब कि यके सब अरे आओ संझा घरे चाय पकौड़ी बनवाई, खावा जाए। अरे बाप के मारे। खावा जाए। अरे, अरे के बहानेबाजी है बस। पगलाएगा, हाँ? हाँ, हाँ, पूरी सब्जी अपनी जगह। जाबो हुआँ कम से कम पता तो चल। तू का बताई? उसे बता दी सब। हम हो यहाँ निगर घाट। हमरे बस के ना है ना, हम कह ना पाउब। सुनो भैया, ठीक है, जाओ, जाए कुछ ना। लेके निकालो, कुछ घर में हमरे घर। कहाँ हो? घरे जाए तुम भैया। का बा, पढ़ाई लिखाई न करबो का अब? होए गई पढ़ाई अब। तो कैसे अचानक यार ये प्लान बन गया? अरे यार, हमसे बहुत जने पहले पहले साहब बाटे, पढ़ल लिखत आए, कुछ कह पाइन, हमहू कुछ नहीं कह पाइन। अब चलब घरे, कोनो न कोनो बिजनेस करब। बड़ा नौकर बने से अच्छा ना छोटा मालिक बनो और जाओ अपने घरे, छोटा मोटा बिजनेस करो और रंग से घूमो। अगर बिजनेस कर लेबो ना तो तोहार तीन पीढ़ी बैठ के खाए। हाँ यार, यही होती है, हमहू के लागत कि कुछ हुए ही ना यार, दिमाग में कुछ घुसरता ही नहीं यार। बस हम रुका हन इतना दिन यही लिए कि बा हमारे एक बीघा दाँव लगाए हैं यार। का बताई यार, चलो हमहू चलित हन यार। व्हाट्सएप पर एक मैसेज आ जात है, ओका देखे के चक्कर में 2-2 घंटा हम रील देखा करीत है। मोबाइल यार सबसे बड़ी हरामीन है, हमहू चलित हन यार। बाबू हमार ना ही ना करिए। बाबू, ओ बाबू। अरे, ये साहब, तू यही रुको, आटी वाटी ले आए तो टाइम। नहीं बाबू, बात सुनो, हम कोचिंग छोड़ के भाग गए। हाँ, हाँ, अब बाद में, हाँ। बतिया हमार सुनबो? हाँ। हुआँ जतना लौंडा रहे सब भाग गए, कहीं कुछ होत नहीं पढ़ाई लिखाई से, मैं सब 10-10 साल से तैयारी करते रहे, सब भाग गए। अब हम अपन बिजनेस करब बाबू, अब नौकरी फाटा ना करबे। नौकरी नहीं पायो तू? नहीं, नौकरी नहीं पाए ना। नौकरी नहीं पायो तू तो हियाँ बैठ के गू खोदबो? गाँव भा समाज में सबसे, रिश्तेदारन से, सबसे हम बताएं कि हमार बेटवा गवा बा डीएम बन के आए, तो तू बेइज्जती करबो हमार? 1 बीघा बेच के तो तू हम पढ़े के ताई भेजे होते हैं दूर, और तू बताओ तो कुछ ना होए। नहीं बाबू, देखो, बड़ा नौकर बने से अच्छा है कि छोटा मालिक बनो। हम बिजनेस करब बाबू, अपने पैर पे खड़ा हो जाए तो आखिरी बार हमारे पर विश्वास करो बाबू। हम जानियो हम अब जो जवन मन कहा तवन करो भैया, हम नहीं, नहीं, तू का चाहता हो? तू मरे के बाद चार आदमी कांधे पर से लद के जाओ। हम चाहे तो स्पेशल ट्रीटमेंट मिले बाबू। कहा मतलब जब तोहार लहास ऐसे निकले ना तो चार आदमी देखें कि केहू अमीर आदमी मरा है। यहाँ पे तुहें उस सुख के अनुभूत हुए कि तोहार कायाकल्प सब संतुष्ट हो जाए एकदम। अब भैया चाहे जवन कहो ठीक है भाई, मरे के बाद कौन हमें सुख सुविधा के पता चले। चले, चले बाबू, यही मारा हम अपन बिजनेस करा चाहित है, अपने पैर पर खड़ा हुआ चाहित बाबू। तो कौन बिजनेसवा करबो भैया? हाँ, गुड क्वेश्चन। अब तो उतना पैसा मोरंगी की दुकान खोलबे। तो हमें बहुत पैसा लागत है, हमारे पैसा ना है भाई। अथा पैसा होत बा हमन। हाँ, लेकिन ओमन बहुत पैसा लागे, कहाँ से आए पैसा? जनबा कर तोहे बाबू के लगे कुछ बात हो रहो। जौन कुछ रहा तोहरे अम्मा के तेरहे में खर्चा होइ गवा, और 1 बीघा बेच के तुहम भेज दे रहे पढ़ाई ताई, अब का बचा बा? बचा है बाबू, ताले वाला खेत नंगाए दियो, हम तो कही सब बेच दियो। कहा कि मतलब अथा पैसा आए ना, तब भूल जाबो, काबू गर्व करबो, जौनी तरफे निकलबो, ऐसे बेटा हमारा अच्छा कार्य के रहा। अब जवन मन कहा तवन करो, हम तो बस बुढ़ाइन ठीक है, फाइनल करो आगे का तोहरे बाबू। सब कुछ है, चाहे आज बेच लियो, चाहे काल बेच लियो। अब तू बिजनेसमैन के बाप कहबो। अब पैसवा काहे नहीं दिया था भैया? अरे यार, हमें सामान मंगावे के बाटे, आरा टारा लगाए हो। नमस्कार सेठ। नमस्कार। हाँ, शाम तक व्यवस्था करके भेजवाओ। ठीक। अरे, घरा केउ भेजे रहे हो? हाँ, भेजे यही रियली हन भैया कि पैसवा दियो, काहे के मतलब हमें सामान मंगावे के बा भैया। अब आओ देखो, आओ, आओ इधर देखो, अब देखो मोरंग एक पैसा हमरे पास नहीं है। हाँ। अब गिट्टी देखो यार, बहुत ज्यादा अगर खींच के अगर बटोरा जाए, दुइ ठेला से ज्यादा ना निकरी। कहे के मतलब 15 लाख रुपया लगाए हैं यार, अब आपस में सब फंसी बाटे। अब तू सबही देबो ना तो हम कैसे सामान मंगाउब भाई? अरे लइ लिहौ, कहूँ भागे जाई तहन। हाँ, यही बतिया से यार एक महीना कहत हो, ये हम वो मिस्त्री कहत है कि जौन सिरमिट दिहो ससुरी जमता ही नहीं। अब बाद में यही होत है, यही होत है, उधार दे दियो ना तो फंस जाए होत है यार। हम सब जानित नहीं ना, हमें बिजनेस चलावे के बा भैया, पैसा शाम तक व्यवस्था के दियो बस। अरे तो लइ लिहो, केहू दुख तकलीफ समझा जात है, समझो। यही ताईं तोहरे दुकान ही पाएन, फलनवा के दुकान, धमकाओ के दुकान कहू नाव नहीं लेते ही से, नहीं चले न जाई। ई बतिया बताए से हुआँ हमें सामानवा नहीं मिल जात भैया ना, बात समझो। शाम तक पैसा व्यवस्था के दियो, ज्यादा कहानी ना बताओ हमें, नहीं तो हम बहुत चीज आवत है। ज्यादा नर्राव ना, ठीक है? जब होए पैसा तब देबे, चली तहन। जय राम जी। ओए, देखा था, सीधा एक जमाने नहीं ना, सब बिजनेस के लिए, लेकिन गिट्टी मोरंग के बिजनेस ना करे यार, सबसे खराब बिजनेस है, पैसा अटक जात है यार। भवा का कर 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 लगाए हो? अरे यार दादा, जब आए हैं तो मियो मियो के बतलाने हैं, 4 दिन में तोहार पैसा दे दिया, अब सामान उधारे दे दियो, हम दे दिया। अब देखो, हमें लगे ना गिट्टी है, ना मोरंग है, कुछ है नहीं, हम कहाँ से लाई सामान? दादा कहे मिलत है, और कहीं था तो ऐंठा था। देखो सुभाष भैया, एक बात कहबे, अब बिजनेस उजनेस में कुछ रह नहीं गा। कुछ नहीं ना। बड़ा कंपटीशन होइगा बा। कंपटीशन है? सब बिजनेस में। ऐसे बढ़िया तो खेती बाड़ी कइ लियो। पुराहरे खेत हइये है तोहरे, 2 बीघा टमाटर बाबू साहब, और 2 बीघा मिर्चा, और 2 बीघा गोभी लगा दे, देखो रुपया खरही होइ जाए। हमार बात मानो तो। हमहू लागत यही सब करे के पड़े। अको पैसा बचे नहीं चाहत, घरहू जावा चाहत है। ना बचे भाई। अच्छा हम चलित बा भैया, और बाकी तू समझदार हो, देश दुनिया तुहू घूमे हो, ठीक है? नहीं, मूड सटक गया है एकदम अब। जय राम। जय राम। अरे देखा था, मारे सारे वो छिंद के रख दे हैं एकदम से। का मालिक, आज दुकान उकान नहीं जाए के बा तुहका? अरे बोलबो कुछ? अब बाबू, बिजनेस में कुछ है, बचा है नहीं। दुकान उकान हम कइ दिहन बंद, अब दूसर काम करब। आ? दूसर कार्य कौनो करब। बहुत पैसा है बाबू हमन। अब का करबो? बाबू ना, बहुत मस्त एकदम प्लान है कि बताई त है ना। हाँ। सात पीढ़ी ऐसे बैठ के ना खाइस तो इसे मोछ मुड़ा दिए। हाँ। हाँ, कही थन 2 बीघा हम पुदीना बोउब और 2 बीघा हम मिर्चा बोउब। हाँ। और कम से कम 4 बीघा टमाटर लगाउब और पैसा खरही कइ देबे, अंगनवा में तो रखे न पउबो। हाँ। हाँ। अच्छा, ये बताओ, तोहरे खेतवा कहाँ बचा बा? अब बाबू, जौन तोहार तौन हमार। अब सारे बेच लेहे हौ, एकदम पढ़े गए हो, डीएम बने हो, साले बिजनेस बने, मैन बने हो, हमार के लेके जाबो साले, स्वर्ग में हमें तू स्थान देबो। मारो न, मारो न, मारो न बाबू, केहू कंट्राक्ट पे ले लीन जाए। कंट्राक्ट पे? हाँ। कंट्राक्ट पर साले हम तुमका।